लाओ बहिनी, कुल काम धाम कइ लेई। सुखे कहत रहिन फोन करे के, अबहीं करी नाई, कान कहाँ रहि गइन। अब तो भी लाओ कमवा उमवा कइ ली, बैग वैग तैयार कइ ली, बस सुखे फोनवा करिहैं, बस उनके संगरी निकल लेबै। ललका कहत रही अब्बे फोन करबै, अउ आज कहत रही कि भाग के चला जाई, लेकिन कहाँ रहि गई, वह का करे लागी, फोन नाई करी। हमरो दिल बेचैने होत बाय। कहे रही हम फोन करबै अउर फोन नाई करी। कहत रही कि भाग चला जाई, बैग वैग हम तैयार के एकदम फिट राखे बाटी, अउर भाग चला जाई, 2-4 साल बाद लौट के आवा जाई तो गाँव वाले एतना मामला का कुल भुलाइ जइहैं अउर कुछ कहिहैं नाई अउर चुप मार के फिर जिंदगी व्यतीत किया जाई। लेकिन ललका अबहीं फोन नाई करी, हमरे कुछ समझ में नाई आवत है, कहाँ रहि गई, काव करे लागी, लागत है घरा ज्यादा काम परि के काव है आज। हमसे कहत रही सुखे कि फोन करबै, अब कान कहाँ बाझा है, फोन नाई करत है। कि हमके दुलहिन बना ला ना त दूसर लेके जाई। अरे ई जवनिया के मजा राजा दूसरे उठाई। अरे हमरा पीछे, हमरा पीछे, हमरा पीछे पड़ल बाटे कलुआ के बप्पा। अरे हमरे पीछे पड़ल बाटे बनवारी। अरे हमके दुलहिन बना ला ना त दूसर लेके जाई, जवनिया के मजा राजा दूसरे उठाई। अरे हमरा पीछे, हमरा पीछे, हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजाजी के भाई। अरे कब आओगी, कब आओगी, जिस्म से जान जुदा होगा के तब आओगी, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। बताओ भइया, बड़के बप्पा हमार पीछे पड़ा रहिन ललका काकी के, अउर सुखे पटाए लिहिन हैं, अउर भागे के प्लानिंग करत हैं। यही के नाते कल्हियाँ हम जब सुने रहेन कि सुखे पीछे पड़ा है ना, तो हम्मे तनिक भर शक भय रहा। यही के नाते हम चला आए रहेन पीछे पीछे इनके, यही के नाते इनके खपड़ा पे, छपरा पे बैठ के हम इनके बात सुनत रहेन कि कौनो मेर के फाइनल होए ना, इनके लोग भागे खाली प्लानिंग बनावे। देखो बड़की अम्मा के बुलाए के लायन, अगर ललका के हम ना कुटवाएन अउर बड़के बप्पा के बुलवाए के सुखे के ना कुटवाएन ना, तो तू कहो कि का कल्लू कहत रहो। मने बताओ, यतना इनके लोग के गिर जाए चाही, हैं? यतना तो, अरे हमरे वाल का अगर ऐसन काम करी तो मान ले भाई माफियो है, लेकिन दुई दुई लड़िका पैदा होए के बाद, अब बिटिया पतुआ कुल होए के बाद अगर बड़के बप्पा जवन है पीछे पड़त है ललका के, तो सबसे बड़ा पाप करत है। सुखे तो हम मान लो फोनवा करबे करिहैं, लेकिन बनवारी के अउर कलुआ दहिजरक पूते का हमें तनिको विश्वास नाई बा। यनरे दोनों जवन बाटे ना, आपन फायदा रही, अरे तो जान लियो कि पूरा दुनिया लुटाई दिहैं, अउर जतो फायदा नाई रही, अरे तो चवन्नी नाई लुटइहैं, इहो जान लियो तोहरे लोग भइया। हेलो, ललका। हाँ, बोलित है, बताओ। हेलो, अरे हम सुखे बोलित हई, कल्हियाँ कहे रहेउ बैग वैग तैयार होइके भागे के प्लानिंग कई जात बाय, तो हम गउँवा के बहरवा बाटी, बस तू बैग वैग बाँध के लइके तुरंते निकर आओ। साला, हम्मे ई बात पते नाहीं रहा। सुखे काका, ई षड्यंत्र तू रचे हो, तुहें हम छोड़ब नाहीं। हाँ, तुहें हम छोड़ब नाहीं। ई चलित हई बड़की अम्मा से, बड़के बप्पा से, सबसे हम कहित बाटी। मने बताओ, तू भसुर लगबो अउर भसुर लाग के तू पतोहे पटावत हो, हाँ? यतना तोहरे शर्म लिहाज नाहीं रहि गा है? चलो तोहरे लोग भागो, भागो तोहरे लोग, खाली हम राही में तोहरे लोग के पाई भर जाई। ओकरे बाद देखो पेलई काका गोहरा के लइके आइत बाटी, अब बड़के बप्पा गोहरा के लइके आइत बाटी, अब बड़की अम्मा गोहरा के लइके आइत। देखी थे तोहरे लोग कहाँ भाग के जाबो, खाली निकरो तोहरे लोग, तब देखो तोहरे लोग का हम कवन मजा देखाइत है। अरे कलुआ, त यह का करथे बगियवा में रे, हम नाई समझ पाइत हई, हाँ? का बड़के बप्पा, कल्हियाँ तो चूतिया हमें बनाई दिहो, कहे तोहार मम्मी हियरती बाटी, अब हम घरे गए तो कहत रही कि हम नाई बुलाए रहन, तो हमें लागत है चूतिया बनाई दिहे रहो, हाँ नाई तो। अरे नाई बे ससुर नहीं कहे, तोका गोहरावत रही तोर माई। अच्छा, ई बताओ, यहाँ बगियो में का करत ही, हम नाहीं समझ पाइत हई। बड़के बप्पा, नाहीं जनते हो, ललका और सुखे दोनों जने भागे के प्लानिंग करत बाटे, जानियो? उन्हीं छपरवा पे रह के हम सुन के आयन है, दोनों जने फोन से बतियावत रही और बिहान उनके लोग जौन है ना, संझा के बैग वैग तैयार करे हैं, खाली निकरही देरी बाय। तो हम कहेन कि निकरो तू पहिले, निकरो, अगर हम तुहें राही में न पकड़वाएं, न कुटवाएं, तो कहो काव। यही के नाते तुहसे बतायन है। अब बड़की अम्मा के बताए दी थी, पेलाई काका के बताए दी थी, और ओकरे बाद में जौन बाटे छटपटावन काका, वन्हे बताए दी बाटी, और चिदुअरनो के बताए दी थी। देखी थे कहाँ भाग के जइहें, गौवा भर के इकट्ठा कराए के ना हम अच्छे से कुटवाई दिया भाई। सही कहत हे बे। साला हमरे पीठ पीछे केतना सार सुखवा षड्यंत्र रचि डारत है रे। ललकी के लइके भागे के तैयार होई का है? अरे बड़के बप्पा, तू होते हुए है जब फोनवा होत रहा। अरे तो काव बताई तुहसे, जवन जवन बात फोनवा करत है कि काव बताई तुहसे। साला एक ठो खाली हमरे नसीब फूटा बा, जवन की फुलगेनवा ना हमार होए सकत ही और ना होए चाहत ही। जैसे जब शादी ब्याह के बात करे जाओ, कुछ ना कुछ ओकर मम्मी अड़ंगा डार के भगाई देत ही। अब फुलगेनवा मिलत ही तो कहत ही हम तोहरे बिना रह नहीं पाइब, और ओकरे बाद में मिलबो करी तो गुस्साई जाई। अब हम करी तो का करी, हमरे समझ में नहीं आवत है। और यहाँ बुढ़वे बुढ़वे देखो पतोहन का पटा पटा लेके भाग जात हैं। एक काम कर कलुआ, सुखे जैसे निकरे, हाँ, जैसे निकरे यही बगिया में बिहान संझा के बैठा जाई, और जैसे निकरिहैं तैसे ले लाठी घप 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 वही शुरू कर दिए, हाँ। और अपने बड़की अम्मो के बताई दे, तौने ललका के जौन कहानी हमार बहुत पक्की सहेली हुआ ना, ओकरे बात तब पता चली, जौन घूमत टहरत ही ओकरे संघरी दिन भर ना ललकी के। अरे लेकिन ऊ ललकी और खतरनाक ही। ठीक बा बड़के बप्पा, पहिले बिहान इनके लोग निकरे तब मजा देखाइत है। हम्मे चैलेंज करे रही ना कि कल्लू तू हमार कुछ ना बिगाड़ पैबो। अब देखे इनके लोग का हम काव करित बाटी। अरे कलुआ, बहुत दिन होई के भैया बाबू कोनो गाना नाई सुनाए है, कोनो गाना वाना सुनाओ बढ़िया। ई बात तो हमरे मन के कहो बड़के बप्पा, सुनाई दी थी। अरे मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, बड़े बेवफा हो, बड़े बेवफा हो, वफा क्या करोगे, बड़े बेवफा हो, वफा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे, बड़े बेवफा हो, वफा क्या करोगे, बड़े बेवफा हो, वफा क्या करोगे, मेरे दर्द दिल की दवा क्या करोगे। बहुत सही कल्लू, कहाँ से तू एक एक गाना छाँट छाँट के लइके आवत हो भाई? तोहरे गाना पे तो चवन्नी नाई है ना, इनाम दे दी तुहें हम। नहीं, तू आपन चवन्नी अपने पास रखो, समझो? हमें पैसा देवे के जरूरत नहीं है, वो तो हम तोहरे जेबिया से निकाल लेबे 10-20 रुपया। तो भैया बाबू, वीडियो कैसा लगा आप लोग के कमेंट करके जरूर बताओ। और आज हमरे जितना दर्शक हैं, जितने जने कमेंट करे हैं, चलिए उनका कमेंट बोले। तो भैया मोहम्मद रईस जी फैजाबाद से कमेंट किए हैं, लिखते हैं, कल्लू आपका गाना बहुत ही अच्छा लगता है और बहुत ही सुंदर वीडियो है, मजा आ जाता है आपका वीडियो देख के। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, बड़की दीदी आपका वीडियो बहुत ही अच्छी है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है और कल्लू और फुलगेना की शादी करवा दीजिए। वरदा खान फ्रॉम बैंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा मुंबई भांडुप से कमेंट कर रही हैं, लिखती हैं, आप लोग का दीदी वीडियो बहुत ही अच्छा लगता है और हम रोज इंतजार करते हैं आपकी वीडियो का। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सविता तिवारी जी ने मुंबई महाराष्ट्र से कमेंट किया है, लिखती हैं, आप लोग का वीडियो बहुत ही अच्छा लगता है, very nice video, very funny video. बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, लिखती हैं, "आपका वीडियो बड़की जिज्जी बहुत ही अच्छा लगता है और तीनों जिज्जियों को मेरा नमस्ते, लव you." बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। हमारे कृपा भैया जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार जलालपुर अम्बेडकर नगर से कमेंट करते हैं, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। और ये डीजे चलाते हैं, जिस किसी को डीजे की जरूरत हो तो राकेश कुमार डीजे जलालपुर अम्बेडकर नगर संपर्क करें और डीजे अपने शादी विवाह में बंधवाएं और लेके जाएं और डीजे का आनंद लें। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने कमेंट किया है खबोर प्रतापगढ़ से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। और ज्ञानवती शुक्ला जी, बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए।